हेलो, हाँ, हाँ बिटिया, आज का सब सुध कइले है, आज कहियो रोज फोन करे, रोजे निहारा करे कि कब हमार चंपी करे, कब हमार चंपी करे फोन, तनी बतलाई, हाल चाल ली आपन नाती नतकुर के, जवन है कि मुला फोन ओन करते नहीं, जानत है कि हमका फोन फान करे आवत वावत नहीं, खाली ऐसे सरकाए के उठाए ली थे। फोन दइ दे भले कि मुला हमें फोन चलावे अबे आवा नहीं, और खाली सरकाए दी तो उठ जात है, और तबो फोन ओन करते नहीं, जानत है कि अम्मा काई नहीं पउते। अरे हे महतरिया, का बताई अब तुसे, इतनी टहल, इतनी टहल रहा थे, जानत है इतने समय कत्ती टहल रहा थे, कहूँ गोहूँ काटे का है, कहूँ भूसा भरे का है, यही दिना महुआ बिने का है, एक से एक टहल लागिन रहा थे, छुट्टी पउबे नहीं करी जवन है फोन करे का, तो का करी फोन। अच्छा सुन, आज हम अउबे, नैहरवा अउबे आज। आज हमका आवे का है, तनी कउनो मतलब है। अच्छा, अच्छा, कौन मतलब है बिटिया? कौन मतलब है? कुछ हमहू तो बताओ, हमहू तो जानी कि हमारे बिटिया का कौन मतलब पड़ गया इतनी टहली में, इतनी टहली में कौन मतलब पड़ गया, आखिर बताओ तो हमहू तो जानी। अरे नाही रे महतरिया, फोने पे ना बतउबे, फोने पे ना बतउबे, भौजइवे सुन लीहैं तो जान जइहैं काहे ताई आइत है। अरे बिटिया बताई दे, हमरे आस पड़ोस में एको भौजइवे तोर नहीं ना, तीनों के तीनों रोटी पानी में लागी हैं, हमरे लगे नहीं है, बताई दे, हम सुन लेबे बस। हे अम्मा, हम फोने पे ना बतउबे, भौजइवे बड़ी चंट हैं, हम जानी थे। अबहीं सुन लीहैं एक्को तो जवन है कि अउबे तो हमार काम पूरा ना होई। और हम जानी थे भौजइवे कत्ती चालाक चंट हैं, तू जाना चाहे ना जाना, हम तो जनबे करी थे फोने पे थोड़ा बतउबे। अब अम्मा सबर धर, अब अउबे तबे बतउबे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। मुला हे अम्मा, भौजइवन से बताए ना कि हम आइत है। मुला कुछ कह दे नीक नीक बनाए है, पकौड़ी उकौड़ी बनवाए दो, पूरी सब्जी सब कुछ हमरे बरी। आखिर इतने दिन के बाद तोर बिटिया आवत है, तो कुछ नीक नीक खवउबे न बनवाए के। अरे नाही, नाही रे चंपी, तो आओ तो, तो आओ तो, देख अबहीं, अबहीं कह दी थे भौजइवन से तोरे की बढ़िया बनाई जावे, पकौड़ी बनाई जावे, पूरी बनाई जावे, सोहारी बनाई जावे, सब्जी बनाई जावे, जवन जवन कहा तो सब कुछ बनवाए दी। आजा बस, बस, ज्यादा ना बनवावा, नहीं तो जान जाए भौजइवा कि जानो चंपी आवत है, तो कुछ न बनाई। कह दियो हमारे खाए के मन है, हमें ना बतायु। अच्छा हे अम्मा, हमका भी गोरुअन का पानी पियावे का है, हम जात ही, धर फोन। अब फौरन भौजइवन का कह दे बनावे खाए का, अबहीं हम आइत है फौरन। आज हमार बिटिया कतने दिन पे आवत है, लाओ कुछ कह दी इनका नानी हमका बनाई जावे, आखिर हमार बिटिया इतने दिन पे आए, कुछ खाए पिए ना। छोटकी, ओ छोटकी, मंझली, बड़की, इहाँ आओ जल्दी से काट ठैया। का बा अम्मा, चिल्ल गुहार मचाया, खाइन का तो बनवत रहिन है, खाए के बनैली तबे तो दी। अरे जा पहिले तनिक पूरी बनाई डावा, सब्जी बनाई डावा, पकौड़ी छान डावा। काऊ बनवत या दाल चाउर तो हम खाबे ना आज, हाँ हम पहिले बताए दे रहिन है। काऊ कहियो अम्मा, पूरी सब्जी कचौड़ी पकौड़ी बनाई डाई। अरे दाल चाउर रोटी तो बन गा है, तो अब का पूरी सब्जी बनाई डाई, काल बन जाए। देखा, देखा अब नानी का हमारी, अब खाए के मन हमार आज है, बनाई है काल। हमार आजे खाए के मन है, जाओ आजे बनवा जाके जल्दी से चढ़ाई दिया, फौरन बनवा, फौरन हमार खाए के मन है। अच्छा अम्मा, कोऊ आवत है का? कहूँ कोऊ आवत वावत तो नहीं हो के ताई तो नहीं बनवावत यार, कोऊ आवत हुआ तो बताई दिया, अपन और आइटम बनाए लिया भाई। हाँ नानी, कोऊ आवत है, के आई, के आई, आई, के आई? तो नैहरे से आवत है सब। बताए दिए इनका जरूर कह के, के आवत है, क्यों नहीं आवत है? हमरे भूख लागी है, हम खाबे और के खाए? जा चुप्पे बनवा जाए, हम पहले बताए देत है। अबे तक कही नहीं कि जाके बनवे चुनवे लागे, जब तक 52 ठैया पर्सन क्वेश्चन पूछ न ली है हमसे, तब तक कहो मा लगा न लगाई है, हमार सास बन गए हैं। रोटी पानी बन गया है, अम्मा खाए के नाम नहीं लेती, खाए पी लिए छुट्टी मिले हम सबका, हम सब खाए पिए में लगा लगाई। दुआरे खटिया बैठ जाइए, हुकुम डोलाए रही है बैठे से, नहीं कहती कि हाँ जाई रसोइया में बना चुना है खाए पी ली। अरे छोटका का वही बोलावत तो रही अम्मा, गोहरावत तो रही, का जनी काहे ताई गोहरावत रही। बड़ी बियर होई है जिज्जी, मुला भी छोटकी लौटी ना, का जनी काव करे लाग। या सूप डलिया धरा घर में, चला पूरी पकौड़ी पराठा बनावे में लगा लगावा। छाना घोटे में लागू कइ दिया। जवन आए की सास के अदिया से आए रहा, बुढ़च्चो कहे हैं कि आज पूरी पराठा पकौड़ी खइहैं, दाल चाउर ना खइहैं। हम कहिन जीजी दाल चाउर पोए के और रोटी धरी है बने के दाल चाउर, तो कहा कि हम दाल चाउर ना खाबे, हम आज पूरी पराठा पकौड़ी खाबे, जाए के पकौड़ी बनवा जाए के फौरन। अरे तो तुम्हारे मुँह नहीं रहा, कहिए तो अब दाल चाउर ये जूनी बना है, तो पूरी पराठा जवन कुछ खाए के होई अम्मा का वही जूनी बन जाई। जरूरी है एक जूनी बढ़ाओ व्यंजन बने। हम कहीं नहीं, मुला कहीं कि नाही हम यही जूनी खाबे। हमें तो लागत है जिज्जी, इनके कौनो बिटिया जरूर कह के फोन ओन कह के कहे है आवे के टाइम, तब ये बढ़ाओ व्यंजन बनवाए रही है। एतना बुढ़िया से पूछित, केहू आए का, केहू आए का, मुला बताइस न केहू आए। कहत आए, हम नहीं खाए सकित का, हम नहीं खाए सकित का? छोटका, वही चंपी हुए, वही चंपी जरूर कई के फोन खटकारे रही हुए। अबे तू जनतू नहीं वहका, फिर कौनो ओहके दिमाग मा खियल चलत हुए, तबे अम्मा से फोन कई के कहिस हुए कि भौजइयन का कहि दे पूड़ी परेठा छाने घोटे धरे रहे। आवे का हुए वही का। चला अब तो माई कहे नहीं है, बनावे का तो परबे करी, नहीं अब ई ससैया हमें सबका चिल्लाए लागी। हाँ बहिनी मंझिला, बनावे का तो परबे करी। चला बनाई लीन जाए जूड़े जूड़े, नहीं बहिन मारे के घाम होई जाई। देखा तो चूल्हा लगे कतना घाम होई जात है। जवन है कि देखा के आवत है, कौन बिटिया आए रही है इनके, हमें पता है बिटिया जरूर कई के आए रही है। पूड़ी वूड़ी छान लिहे ही, लाओ तनी के पकौड़ी बेसन मा प्याजी काट के लाओ घोरा, तो जवन है कि निकाल ली, कत्ती बियल लागत है पकौड़ी निखारे मा। का जनी काव काव आज बूढ़ा माई खइहैं, का जनी कौने पेटे। हे जिज्जी, हमें तो पूरा भरोसा है कि चंपा अइहैं जरूर कई की। और अब की अगर आई कौनो हमरे घर से सामान लाई गई तो हमसे ठीक ना परी, हम पहिले बताई दे रही। हाँ जिज्जी। अरे बहिनी, का पता केहू न आवे, अम्मा खाए के मन हुए। तुम सब केहू तो अपने अपने मन से बात बनावे लागत हो। लावा अच्छा जल्दी प्याज उआज काटा, छौंकी बघारी निखारी जाई अम्मा का दी, कहे है बहिन खाए के मन है, तो बहिन न बने तो कवन फायदा है बने न। यनका जिज्जी का चाहे जितना समझावे, मुला इनके बात वही रहा कि कुछ समझते ही नहीं, जब तक अपने आँखी से नहीं देख लेती। अच्छा छोटका मंझिला, सुन लियो कान खोल के, जो करे के होए तो करत जाओ, नहीं जा चूल्हा लगे से बाहर बैठा जाए के हम बने लेबै। आज महतारी के हमरे सास के खाए के मन है कुछ, तो इनका दू मिला का पहाड़े है, कबहू कुछ कह दी है बनावे तो दू मिला का पहाड़े दिखाई। रह दिया, हम बने लेबै, बने के दे अम्मा का। अरे जिज्जी, तुम तो मार नाराज होइ गयो, का हुआ हम सबे कुछ कही है? लावा छोटका, जल्दी जल्दी बनवा लीन जा जिज्जी के साथ, नहीं जिज्जी अब अकेले परेशान होइहैं। जब से हमार बिटिया फोन करी, तब से बैठी रास्ता निहारित है। अबे बिटिया हमार कौनो कह के देखान ना हमें। आउ का बहिनी जीजी हरी, बिटिया बिटियन का आवे के रहा तो मार मन खुश रहा थी। आउ का, आखिर एक बिटिया तो हुआ थी जवन महतारी कहा सुना करा थी, सुना थी, बाकी पतोहिए चाहे जाई थी रहे, गोहरावा करे, गोहरावा करे, सुनती नहीं। और बिटिया जवन हुआ थी, एक्के चक्कर मा सुन लिया थी। तो हमार बिटिया आवत है, तो भाई खुश तो होबे करबे। वही ताई पूड़ी पराठा सब कुछ, पकौड़ी उकौड़ी बनावे के भौजइयन का कह दे यही बाकी। बनावत है पतोहवे हमार। अब बिटिया आवे बस, खाए के ताई रेडी हुए। एक तो केहू के जो बैठ के रास्ता निहारे, तो वह रास्ता जैसे और नहीं कटाया उते, और बियर लागत है। यही थी ना हम अपने चंपक बैठी रास्ता निहारित है, रास्ता कटत नहीं है, एको चूरे हमें जैसे लागत है, बड़ी बियर होई गई। आज ये महतरिया बैठी हस का दुआरे, खाए पी के अबे नहीं खाए पी? अरे हमार बिटिया आइ गई, हमार बिटिया आइ गई। अरे बिटिया अबे कहाँ खाइन पीन? जब से तो बताए अउबे तब से भौजइयन के तोहरे आदेश लाई दीन तुरंत ही कि या या चीज बने जाओ, पूड़ी पकौड़ी पराठा सब कुछ। हमार बिटिया आवत है खाए, छोटकई भौजइया आई रही मार, जवन है पूछेला कि केहू आई का, केहू आई का? हम कहिन को आई, को आई, हम न खाबे का? तो बताई नहीं बिटिया तू का तू होबे। आओ भाई, भाई तनी खिलाई ली अपने बिटिया के, हमारे बिटिया कतने दिन के बाद आई है, हमार नाती नातिन का नहीं लेके आई का? हे मोर अम्मा, नाही नाती नातिन का तोहरे नहीं लाइन। आई ने हमका आज लौटे के रहा तो हम कहिन कि जो जाबे आपन साल 6 महीना के ताई तो लइके जाबे। यक्के रोज में लौटे का है तो का लइके जाई ठेंगावे का? अरे मोर बिटिया मुल्हे आज चली आवत है, आजे कहाँ बे लौटे जाबे, बे रहबे न का महीना 2 महीना, महीना 2 महीना रह ले तो फिर जा, ऐसे कबो आवे के रोजी नहीं होते। या माता जा, अउबे तो रहबे तो हइये, अबे हमें जौने मतलबे से आई यही मतलबवा खाली हमार पूरा हो जाए बस। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, कौने मतलबे से आई हस बिटिया? हम तो भुलाइन गए रही, पूछे इनके ताई की बिटिया हमार फोन पे मारे पूछी ने बताइस नहीं, कहिस कि वहीं अउबे तो फिर बताउबे। अब तो बिटिया आई गई, अब तो बताए दे, आखिर कौन मतलब है हमसे? या अम्मा, तू कबो कुछ कहे रहे है, भुलाए गए का आखिर? आखिर भुलाए गए, हमें कुछ दिए कहे रहे है? देखत हा सहीन बतिया आए, चंपी आए गई है, सहीन कहत रही छोटकी की केहू जरूर कई के आवत है। उनका दोनों का पता रहा है कि केहू आए तबे अम्मा यह तरह के पर पकवान बनवाई हैं। मुला हुए सही हमार नंदरानी यही आवे का चाहबे करी, आखिर वहू तो इनके घर आए तो आवे ना। मुला आज हमें इनके महतारी बिटिया के इतना प्रिय में देख के हमें अपने अम्मा के याद आएगी। यही दिना हम हो जाई थे तो हमार अम्मा मार रोवे गावे लगी हैं, हमें खिलावे लगी हैं। सही बात यह है, चाहे जितनी बड़ी बिटिया हो जाए, मुला महतारी के ताई नानिन के रहा थे, मार मिलत तो इतना खिलावे लागत है, मार बोले बतलाए लागत ही महतारी बिटिया। आज इनका दो मिला के देख के हमें हमरे अम्मा के याद आइगे। लाओ पकौड़ी अकौड़ी बनाई ही, नंदरानी आई आए, गरम गरम यहाँ पकौड़ी दइ दी, पकौड़ी खाए, फिर अबहिन आपन पूड़ी सब्जी खइहैं। हे अम्मा, अबे भौजैया पछवा खड़ी है, पछवा भौजैया ठाड़ी है। लाओ अबे ना बतउबे तुमसे, अबे पकौड़ी अकौड़ी ले है, लाओ पहिले खा पी ली, तो भाई बतउबे जवन कुछ कहे रही वो भुलाए गए हा। नमस्ते भौजैया, लाओ पकौड़ी बनाई डाले है, लाओ पकौड़ी खाई। का करे पकौड़ी अकौड़ी बनाई है, परेशान भई ही। अरे नमस्ते नमस्ते नंदरानी, हमा कवन परेशानी की बात है? पकौड़िया बनावे में कवन परेशानी की बात है? अम्मा कही कि आज हमें कुछ खाए के मन है, तो हम कही लाओ पकौड़ी नकौड़ी बनाई जाए, पकौड़ी के बतउबो भई। लिया खा, गरम गरम पकौड़ी है, फिर अबहिन खाए का पूड़ी सब्जी बनी है, पूड़ी सब्जी खायू। या दादा रे दादा, छोटका तो सही में एकदम बतिया कहत रही हो, जरूर कह के आवे वाला है केहू। आ चंपिन का कहत रहू देखत यह, या बुढ़च्ची चंपी के ताई पूड़ी पकौड़ी सब कुछ छनुआइस घोटुआइस। हम कहत रहिन जीजी का ना बनावा, ना बनावा, अब खूब बनावे खवावे, साल दुई साल आई है चंपा। या तो हे छोटका, ये चंपा आ जाती तो जाए के नावे नहीं लेती, यहीं फिर टिक जइहैं, टिकी परी रही है। और का जनी काव करे आई है, काव करे आई है, काव नहीं, कुछ बियगऊ अग नहीं ले है, का जनी कुछ लेवे जाए के चक्कर में तो नहीं आई है। अब का जनी मझिला, देखत या महतारी बिटिया का, अतनी खुश है, अतनी खुश है कि काव बताई, कतनी खुश देखाती है। अब वो तो यही सब जाने कि कवन बात है। जरूर कह के कुछ दाल में काला है। चंपा ऐसे नाई है, अभी महुआ वहुआ मारे के गिरा थे, कुछ लइन जाए आई है। ससुरे में कुछ खतम भा हुई तो कही हुइहैं जाई नैहरवा से लाई जाए। आखिर नैहरे तो लूटे जाना थी चंपा। चले अच्छा चला जाए, दोनों बतलाती हैं नहीं वहीं देख लिए हमका सबका तो बुढ़िया बरबर बरबर लगाई दे। मुला की हे छोटका, अब इनके सबके आगे पाछे हमका सबका लागे का परी। टहल चाहे नवई हुए, मुला यह के पीछे पीछे लाग रहे का परी। नहीं कवन सामान गायब कई दिए, कवन सामान महतरिया बह के उठाए के दई दिए, जवन मांगे तवन उ दइयो दे, लइके चल दे तो हम सब वही सामान से हाथे धोए देबै। यही के ताई अब कड़ी नजर रखे का परी इनके सबके ऊपर। अउ का? तुम पंचे बहिनी एकदम मैं ठीक बात कहू, नजर तो धरइन का पड़ी। चला ये अच्छा, चला देखा जाए काव काव ई करत है बहिन। ए अम्मा, भौजैवा चली गई, सुन पहिले। अच्छा ई हमें बताओ, तो कहे रहे कि जवन तोहरे पास नौलखा हरवा है, हमका दिए कहे रहे कि नहीं कहे रहे ही? हाँ, हाँ, बिटिया कहे तो रहिन ही, कहे तो रहिन, मुला तोर भौजैवे जान जइहें कि दई दिही से बिटिया का तो बहुत हमार जीव खाए गई हैं। अब देख महतरिया का हमरे देख, दिए के जून आई तो भौजैयन के दोष दिए लाग। अरे चुप्पे चल, हमें दई दे, भौजैये का जानी है, भौजैये का जानी है, जो कबो पूछिए कह दे हेराए गवा। चल, चल हम वही के लिए ताई आई है, चल हमें दई दे अंदर भीतरवा में। अच्छा, अच्छा, चल दई दी, मुला की भौजैये के कान में तनको भनक ना पड़े का चाहिए, नहीं अगर जान जाए तो हमारे जीव खाए गई है तीनों। अरे अम्मा, का सके भौजैये जान जइहें, कहूँ हम दुग्गी पीटी है का? तुमहीं ये इतना बियर करत रहबो तो फिर जान तो जाबे कइहें। चला हम कही रहे, हमका दई दिया, हम चुप्पे लइके चली जाई। बताई दिहु कि आई रही बिटिया कौनो संदेश लइके भौजैयन से। अच्छा, अच्छा, चला, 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 फिर दई दी। हे मंझिला हे, बुढ़िया बिटिया के लइके भीतरवा में घुसी ही, भीतरवा से वहीं निखरी। का जनी का वाले हे आए दुइनो, हम देख ना पाइन। अब बड़ी बियर तक का न जनी का खटर पटर सुनात रहा, हमका जैसे लागत रहा बकसा बकसा खोलत रही हुआ अउ का। मार हमका जैसे गहना गीठी हंस के खनके के आवाज आवत रही। हमें लागत है जरूर कह के चंपा आई है कौनो गहना गीठी लई जाए। जवन है माना चाहे न माना, मुला बही हम पता लगाइन के रहवे, देख जरूर लेबै कि इनके हाथे में अहै काव। चुप रहा, चुप रहा, आवत है, आवत है दुइनो, चला यही ठई ठाड़ रहवा जाए, और दुइनो देख ना पाइए, बैठा ही बतलात रहिए तो सुन लीन जाए। ले बिटिया ले, चुप्पे कहूँ लुकाए ले, लुकाए ले। पियवर सोना के है, पियवर सोना आई, बहुत बढ़िया डिजाइन है, बहुत दिन से धरे है यऊ का, भौजाइये ना जाने, लुकाए ले, लुकाए ले, नहीं जान जाइए तो हमारे जीव खाए गई है। ये अम्मा, लाओ, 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 हम धई ली ता ये चरवा में, भौजाइये कसक जनी है। यही के ताई तो हम कहीं कि जाई अम्मा खिया से लाई जाए की, नहीं तो हम कहीं अम्मा के अब सुध साका नहीं रहते, कौनो रोज कौनो भौजैया निकाल ले तो का करबे हम? कहे रही अम्मा हमका दिए के निकाल ले कौनो और, लाओ, एका बेच के भैंस खरीदबे। ये अम्मा, बड़ा नीक हरवा है, हरवा बड़ा नीक है, हमें कबो तो दिखाए ना, कहे रहे खाली दिए का। चला भले करी नहा जाए गई ना, लाओ पहिन के देखाई अम्मा, देख नीक लागत है हमरे ऊपर। हे बिटिया, तोहरे ऊपर तो हरवा बड़ा नीक लागत है, बहुतै नीक लागत है हरवा। हमार बिटिया कतनी नीक लागे लाग हार पहिन लिहिस तौ। हे अम्मा, अच्छा चली, चली नहीं भाई, अगर एक्को भौजइवे आए जइहें, देख लिहें हरवा, तो फौरन छोड़ लिहें हमसे। हे मंझिला, हे देखत यहाँ, देखत यहाँ, कहत रहिन ना कौनो दाल में काला जरूर कई के है, ई चंपा आई जरूर काहे के ताई है। देख लिया, देख लिया, जवन नौलखा हरवा धरे रही बुढ़च्ची, दई दिहिस बिटिवा का, दई दिहिस। जिज्जी से इतना समझाइन जिज्जी का कि जिज्जी कौनो करने से आई यहाँ चंपा, मुला जिज्जी जवन यहाँ कहीं कि का हुआ आई नहीं सकती घूमे उ नंद रानी। अब देख लिए का जनी कहाँ है, हम सब तो देख लीन अपने आँखी से, वहू देख लेती। हे बहिनी छोटका मंझिला, तोहार दू मिलक मोहना काहे ताई खुला के खुला ही रह गया है? अरे हे जीजी, तनी सामनवा देखबू, अपने अगवा देखबू का हुअत है, तनी के देख ले अपने नंदव रानी का। अरे दादा रे दादा, नंद रानी के गटवा में कतना चमचमात हार पहिने है। अब हम तो पकौड़िया लइके दिए गए रहिन है, जब तो तब तो कुछ नहीं पहिने रही है। अब ई कहाँ से पहिन ली, कतनी बियरी में है, कतनी बियरी में पहिन ली। ई डिजाइनिया जैसे हमें देखी देखी लागत है, तुमहू का देखी देखी लागत है छोटका मंझिला? अरे जीजी, देखी देखी लागी ना, वही बूढ़ा हरवा देहे है, जवन हरवा धरे रही नौलखा हरवा, वही या बिटिवा के दई देहे है। और कौनो अब जुगाड़ जरूर कई के करे का परी, नहीं अबहिन लइके चलई जइहे चंपा। हाँ, हम इनका पंचे के हार लई ना जाए देबे जीजी, चाहे जवन होई जाई। लइके गई तो भाई हम पाछे पाछे इनके ससुरवा पहुँची थे जाए के देखियो। आ जाई हमका गाड़ी चलावे आवत, हम तुमका तीनों मिला का बैठा के अबहिन लइके चली थे। चले तो ये, चले तो ये, हम इनके पाछे पाछे पहुँची थे जाए के, हार लई गई तो अबहिन। अबहिन हम हरवा इनसे छुअर ली, मुला कि अबहिन अम्मा है, अम्मा बरबराए लगी है, लई जाए दिया, लई जाए दिया, लई जा दिया है तो मुला अबहिन इनके पाछे पाछे लाग जावा जाए तुरंत ही। जहाँ ये ससुरे लइके पहुँची नहीं, छोड़ लीन जाए, नहीं रास्ता मिल गई, रास्ते में छोड़ लीन जाए। अच्छा हे अम्मा, चली तहा नहीं, अगर अबहीं एक्को भौजइये आए जइहें, तो हमरे सारे जवन प्लान बनाए रहिन, सब पे पानी फिर जाई, हम हरवो न लई जाए पउबाई। हाँ, हाँ बिटिया, चल, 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 हमहू चली रहे, कुछ दूर छोड़ जाई तोका। ए जीजी, चंपा लइके गए हरवा, चल अपन गाड़ी घोड़ा निकाल, जौने कहत रहे चलाए के लई चलबे बैठाए के। चलिन जाए न पाछे पाछे, नहीं का हुआ लई जाए के तिजोरी उजोरी में धई देता, फिर पहुँचा जाए का। आवा दू मिला हम चली तहे निखारे, औ का बैठाए के तो लइन चलबई। तो हाँ बहिनी जीजी हरी देखत या, देखत या हमरे नंद रानी कौनी तीना करी। आई इतने दिन से जवन जोड़ा जुहावा हार धरा रहा नौलखा, लइके चल दिही। हम तीन मिला ही, हमका सबका ना चाही कुछु। आखिर बियाहे बा, उनका खुदे इतना जेवर मिला है, वह खुदे इतना पहिने ओढ़े, उनका कमी नहीं न काहो कि अकेले नहीं है। हम तो तीन तीन मिला यही, मुला कि आई हमरे उखिया से जवन कुछु धरा रहा है, जोड़ा जुहावा, सब लइके चले दिही। मुला कि वह बड़ी चंटिया है, तो हमहू सब बड़ी चंटिया है। हमार जवन छोटका मंझिला है, कहत यहाँ चला चली जिज्जी, अब जात यहाँ तो हमहू तो जाइन के परी, तबे भाई हमहू को ओमा हिस्सा बीसा मिली हारी मा। आखिर एक्कै ठी हार है, तीनों मिला का लिए का है, तो जाए के तो परबे करी। अब जात ही फौरन अबहिन छोड़ के लइके आई थे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बतावत जरूर जाई कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ और दूसर भाग देखे के लिए चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसरा भाग सब जनी देख लिया जल्दी से जल्दी।